बुझा, बुझा, बुझा। सरऊ बू करत है। और ये तो हो सरवा बड़ा बड़ा पंजा परा बा। अपन होनी तना होई है। अरे भैया, जब ए सरवा, कुछ समझ में ना आवत बा। जवन है आज इतना तेज घाम बा सरवा, खेते में कुल पानी सुखाई जात बा। और जवन है हमरे दुइ ठे लड़िका सारन, हमार इतना तबीयत खराब बा सारे, एक दाएं दवाई ना लावत हैं हमरे ताई। का करी सरवा, खेते में पूरा सूखा परा बा, ऊपर से ये इतना तेज ताकत है कि सरवा जर के लवाही होइ जात है। कुछ समझ में ना आवत बा। सोचे तई चली सारे खेतवा भर दई, देखी जंगलवा खाली बा सार। जवन है चली देखी, अगर ओकर टिबिलिया खाली होए तो अपन खेतवा हम भर देई। एक तो सारे के कुल जिम्मेदारी हमरे ऊपर सारे ने थोप देन, कुछ समझ में ना आवत बा। ये बुढ़ापा में सरवा काव काव करी। चली देखी ता जंगलवा कहाँ बा। अरे बचा, अरे, अरे, अरे बचा, अरे बचा, अरे बचा, अरे बचा, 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 अरे बचा, अरे बचा। अरे सरवा को दुपहरिया में कौनो देखातउ ना है। का राजू बुढ़ऊ, कहाँ जात है? का बताई बचवा, जौन जात है खेत भरे। खेत भरे जात है? हाँ बचवा। अकेले भर लेबा, खतम उल्टी जाबा, कत्थम न होबे। का बताई बचवा, करे के परी। अरे बुढ़ऊ, जा वही खेतवा में ना उल्टा मिला बताया। अरे ससुर। ए बुढ़वा, बुढ़वा, ऊ। ऊ करत है। बचबा, आई बचबा हमसे। बुढ़वा, जे कहत है, ये करे जो डर जब लगिया तब ये दिन पैसा। ऊ। आयो रे माँ। जा सरऊ, तोरो लड़का बच्चा होइए पिराया। भाग के सरऊ ना तब डर करे जो डर दे। सारे आज के लवंडी सारे हम चिढ़ावत हैं। बतावा सारे इनके देखा। ऐसा नहीं है भैया। पूछा थे न कहे बात, सारे बुढ़ौती चिढ़ावत ही हम। समझ में आया होता है। अरे सरवा, ये तो इतना खून कैसे पड़ा बा? अरे सरवा, ये तो जगनुआ कगवा वाला घर है। ये तो सरवा बहुत दिन से बंद पड़ा बा। इतना खून कैसे यहाँ आई बा? अरे सरवा, अरे ये तो सरवा बड़ा बड़ा पंजा पड़ा बा। अरे सरवा, अरे जगनुआ चली बताई कहीं कुछ अनहोनी तो ना होई है। अरे भैया जगनुआ, अरे, अरे सरवा, अरे बाबा, अरे भैया जगनू, ए जगनू, रे जगनुआ सारे कहाँ बाटे रे? अरे बस दादा, बड़ा तेज चिल्लात है यार। अरे ससुर चिल्लात हई, तोहे बुलावत हई तो चिल्लात हई हम। का भकेस बड़ा हाफत डाफत आवत है। ई बताओ भैया, हऊ अगवा घरा कौने क है? अरे हमरे पटीदार घर आज कहिए बंद बा। अरे राजू, वहीं दुआर मा तो बहुत खून गिरा बा। खून गिरा बा? हाँ, अरे उहे तो देख हम एकदम बौखलाइ गई। अरे काव करी, कुछ समझ में ना आवत बा हमरे। अच्छा दादा, बौखला जिन, मुकेशवा भेजत हई। मुकेशवा, ए मुकेशवा, जा दादा के साथ में चलती देखिया, वो पटीदार बगलिया घर खून गिरा, जा देखिया। मुकेशवा। का हो? तो मुकेशवा ना बोलत बा, कहाँ गए? दुई दिन से वहीं परका रहा दादा। कहीं राजू वही सथवा कौनो घटना ना घट गए? अरे दादा, ऐसे नहीं कर, चला हम ही तुम्हें अरे चला, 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 चला। अरे चल भैया, जल्दी चल, जल्दी चल। अरे, अरे, का बताई बचवा, शरीर में ताकतवा ना बा, का करी? चला देखावा, खुनवा कहाँ बा? अरे, ये देखता न खुनवा का परा बा। अरे जगनू भैया, का बताई, हे देखत है कितना बड़ा बड़ा नह परा बा। अरे, यह देखा कौनो लड़कवा खेलत रहा यार, देखा गिट्टा उट्टा परा बा। का बताई, यह कुल देख के हम परेशान हुई गए एकदम। अरे भैया, यह कुल देखत है, यह कुल परा बे। अरे, यह डंडवा तो लड़की बाबा हमारे लड़के की बात। ओ राजू जगनू, कहीं वही तो कुछ ना होई के भैया? अरे दादा, ऐसे जिन कहा। अरे जगनू भैया, देखा जगनू भैया, जितना हमसे हो सकत रहा, हम उतना किहे। अब हम बूढ़ पुरनिया आदमी काव कर सके? अब जवन आगे करक बा, तोही करक बा जगनू भैया, अब हम काव करी? जौन करिए, वही सब करिए, अब वही सब के लगे चलत है। अरे भैया जगनू, जा देखा, जा देखा भैया, का बताई करी हम।